कबले कहन है कि दुल्हनिया लाइके एक कप हम्मे चाय दे दियो, लेकिन अबहीं तक लाइके उ देखाए नाई परी है। अरे का रे दुल्हनिया, सोई गयू है रे? तनिका लाइके दे दो एक कप चाहवा हम्मे। अरे हमार बहिनी, आधे कप दे दियो हम्मे, ना एक कप दे पाओ तो। हो जुल्मी होई गए मोर जवनिया, पिया पुरनिया होई गे ना। हाँ पिया पुरनिया होई गे ना, हाँ पिया पुरनिया होई गे ना। जुल्मी होई गए मोर जवनिया, पिया पुरनिया होई गे ना। अरे सांझ भये खटिया पर कहाँ रहे लइके ठेंग ठेंगनिया। अरे सांझ भये खटिया पर कहाँ रहे लइके ठेंग ठेंगनिया। औ हमका केहू से बोलत देखे, हम्मे कहे बेड़निया, ऐसे बुढ़वप परे भवनिया, पिया पुरनिया होई गे ना। हाँ, ऐसे बुढ़वप परे भवनिया, पिया पुरनिया होई गे ना। हो जुल्मी होई गए मोर जवनिया, पिया पुरनिया होई गे ना। अम्मा, ले ला चाहवा। अरे ले आयु चाहवा, बड़ी जल्दी बनाए डारू। हम तो जाने ना कि बिहान सवेरवा में ले आब चाहवा। अरे अम्मा, जैसे गैस चूल्हा पहिया धरन पनिया, तैसे गैस सिलेंडरवा खतम होई गवा। फिर गयन चूल्ह जलायन, ओकरे बाद में भदेली रखियायन, फिर वहाँ चाय धरन, तब पकायन, तब लेके आयन। लियो पी लियो अम्मा, नहीं तो अब सेराई जाए। अरे पतोहिया, ई का पहिन लिहिस ताई रे? अरे तनिका मनई धारन रहा, ई का चिरकुटी पहिन लिही है, आय? अरे तनिका ढंग से कपड़ा पहिर रे, और हमार नकुना कटवाब ना उतारू हुआ। देखो किस भगल बनाए हईन। अरे लवंडा बनिया लवंडा, जींस पहिर के। अरे अम्मा, ई लवंडन वाला कपड़ा ना हुआ, ई बिटियन वाला हुआ, जींस और टॉप। ई टीप टाप और जींस फींस पहिर के ना हमरे आँखी के सामने दोबारा तू देखाए ना पड़ो, बताई दीत है। अल्लन में जाए का निखार के धइ के आओ और चुप मार के साड़ी पहिन के आओ कायदे से। अरे अम्मा, ई कपड़ा में कौन बुराई बा, हैं? हमें बता दो कौन बुराई बा? आजकल तो सब तो पहिरत है ई कपड़ा, है नहीं तो जब देखो तब सुनौते रहती है उ। सबके घर का छोड़ा, जौन देखे हो, जाने कि नहीं, हमरे घरे ई कुल नाई चलत है। ई ड्रेस पहिर के देखाए ना पड़े दोबारा। हमरे टोला मोहल्ला में पूरे गांव जवार में यहाँ ई केहू जींस टॉप नाई पहिरत है, जौन में तू पहिर के आए है यू। अब इन्हें देखो, जींस टॉप झार के आए। कल्लन में जाओ, एक आपन जींस टॉप निकाल के तब आओ, नहीं तो फूकिन दिया बर जाए, बताए दीत है। अरे नीक भा बहिनी कि केहू देखिस नाई, नहीं तो जो कहूँ केहू देख लेना तो आज हमार तू नकुना कटवाए लिहा रही हो। अरे अम्मा, बताओ, खराब ना है हमार ड्रेसवा, जितना तू रिसियाती है। अरे अम्मा, इतना गर्मी होता कि पूरा दिन साड़ी पहिरे पहिरे ना हमार जीव उबिया जात है। हम अपने नैहरे में रहन अम्मा, तो यह जींस टॉप पहिरत रहन, हमार आदत ना है साड़ी वाड़ी पहिरे कहिया, हम यह ड्रेस पहिरे बताए दीत है। अरे तू अपने घरे लत्ता पहिरत रही हुए तो हमसे उसे कौन मतलब है, लेकिन हमरे घरे ना ये डिंड पैंट कुछ तहार न चले, बताए दीत है। अगर तू अपन भलाई चाहत हो तो कल्ले में जाए के अपन ड्रेस निकाल दिहो, बताए दीत है, नहीं तो फिर हमसे बुरा केहू हुए ना। बड़ी गर्मी तोहरे लागत है, कल्ले में जाओ, ई कपड़ा निकाल के और कायदे से साड़ी पहिर के आओ तब हमरे सामने। जा ऐसे भाग हाली से, हैं, नहीं तो सुतुरमुर्ग अस टंगरी लइके ये आई है जींसा पैंटा पहिर के। अरे का बताई बहिनी, अतना छछुंदर पतोह हम्मे मिल गए है ना कि अब हम तुसे सबसे काव कही, कुछ हमसे कहत नाई बनत। देखा अम्मा, अब ठीक बाय? हाँ, हाँ, अब ठीक बाय, अब ठीक लागत हुई अम्मा। अब हुआँ भुइयाँ में काव बैठी है, आई के खटियो में नाई बैठती हो? नहीं, नहीं अम्मा, हम ठीक है ना, मैं यहीं बैठी रह दियो। अब हम खटियो बैठ जाबे तो कहबो हमरे बराबर में बैठ गए हैं। बहुत समझदार पतोह मिल गई हम्मे। अच्छा, तो ये बताओ, अब हम आके भुइयाँ में बैठ जाई, तब कहाँ बैठबो तू? तब अम्मा, हम भुइयाँ में गड़हा खोद के बैठ जाब। और जो हमहू गड़हा में बैठ जाई तो? तब का बूढ़ा, वही गड़हा में माटी डाल के ना तुहे तोप देबे। हैं, नाई तो बहरवा रहती नरक किहे रहती, अब गड़हा में आके बैठ जाई हैं। बुढ़ंचा नाई तो पीछे नाई छोड़ा चाहती है। देखी चाहवा नीक बा कि नाई, केस बनाए हो चाहवा, वैसे घोर घार के तू धई दिहा हुआ बाऊ। जहिया तू चाय बनाओ तो तहिया फीकिन फीकिन बनाए के धई देत हू ऐसे। चाय ये में बनाए देक चाही ना कि जब ओका पी लिया तो तन बदन एकदम से झूमे लागे, बिना कौनो गाजा बाजा के। वही में तो ना बन पाए अम्मा। काहे ना बन पाए, आय? काहे ना बन पाए? ई चाहवा हम गाय भैंसी के दूध के बनाई थे, नागिन के दूध के नाई बनाई थे कि ओका पी के तन बदन एकदम से झूमे लागे। अम्मा, तहार ढेर नाचे के मन हुआ तो लगा लियो डीजे और बढ़िया बढ़िया नाचो, नागिन डांस, नागिन डांस। मैं नागिन, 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 नागिन डांस नचड़ा। मैं नागिन, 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 मैं नागिन, नागिन, नागिन डांस नचड़ा। बस, अब बस करो, बहुत देख लेन तहार नागिन डांस। अब कल्याण में जाओ रसोइया में और खाना बनाओ। तुमसे तनिका भर प्रेम से बोल काव दियो, बहुत तरह पंचायत आवे लागत है। जा अब यहीं से खाना बनाओ। और हाँ, पातर पातर रोटी बनायो, पाथ के ना धई दियो मोट मोट। जौन मोट मोट पाथ के धइ दियत हू, खाइ लीत है ना तो पेटे में यहाँ गड़त है और दिन भर गुड़ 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 करत है हमार पेट। बुढ़ंचा नहीं के तू ऐसे चाही। काव कहिस है रे, आय? काव कहिस है? गरियावत हो हमें का? अरे अम्मा, हम कहे थे कि रोटियां पतरे पातर हम बनाए थे, तुम्हें ऐसा लगता है कि हम मोट बनाए दीत है। अच्छा ठीक है, ठीक, जाओ हाली से बनाओ। ठीक है अम्मा, जाइत है बनावे। ई बुढ़िया तो हमार एकदम से जियब हराम कर दीस है, जब देखो तब टोका टोकी लगाए रहती हैं, नहीं तो रोकते रहती हैं, का जे इनके रोका टोकी खतम होए। काउ कही बहिनी, हमार बस नाई चलत, नहीं तो यही चाह में जहर मिलाइ देइत तो पी के ये सुलंठ जाती बूढ़ा और पाइ जाइत हम छुट्टी। हाँ? खाली अंदर ऐसे खौल खौल के रह जात है, कुछ कह नाई पाइत। अरे वाह, हम तो जानत हैं कि बुढ़िया हमइन के यहाँ देखे जात थी और हमरे देवरनिया खाली मुहात थी। अरे बहिनी, यही के चलते हम अपने नैहरे भाग गए रहन, नैहरे। लेकिन का बताई बहिनी, एक ठो हमार भौजाई ही, उससे तो हमार पटरी नाई बैठत है, एक मारा वहू से भाग आयन। हाँ? अरे बहिनी, हुआँ से मारे रिस के भाग आयन ना, लेकिन हियाँ पहुँचते हमें एक ठो बहुत बड़ी खुशी मिल गवा। अतना हमें आनंद आवा बहिनी, अतना आनंद आवा ई बतिया सुन के कि काव बताई। अरे बहिनी, ई वहम हमरे मना से एकदम से निखर गवा कि हमार बुढ़िया खाली देवरनिया के मुहात थी। अब हम जान गएन कि हमार बुढ़िया केहू के नाई मुहात, सबके लिए वैसे है। अगर बहिनी हमरे देवरनिया से तनिको भर गलती होए ना, तो वही में यहाँ दुई चार बात हम और जोड़ के बुढ़िया से कह देबे, जौने और चार बात दिए हमरे देवरनिया का यहाँ। यह हम करते आए हैं बहिनी, यह जाने ना कि जौन हमार देवरनिया ही झिनकी, वहू के चार बात रोज हम देवाइत है, और छोटकनी के यहाँ देवाइबे। हाँ? अरे बहिनी, हमार बुढ़िया बहुत नीक काम किहा बाय। चली तनिका भर गोड़ वोड़ धइ लेई। प्रणाम अम्मा, प्रणाम। आइ गई मोटकाऊ, आय, का करे आयो है तू? तुहे के बलाइस रहा? अरे अम्मा, अबहीं तक रिसियाने हयू? हम रिसियान है मोटकनो कि तू रिसिया के गए रहू नैहरे अपने? तू तो कहत रहे मोटकनो कि अब हम एह घरे अइबे न करबे लौट के, तो का करे आयो है अब लौट के, आय? का ले आयो है कोनो उर्थी? हाँ? अरे जाओ अम्मा, अब रिसमा कह दिया ना तो का अपन घर छोड़ दिया बाय? अरे अम्मा, हुआँ गएन, एक आध दिन रहेन, अब फिर तनिका भर दिमाग हमार ठंडान, तब सोचेन कि आपन घर तो आपन घर हुअत है। अरे अम्मा, केकरे घरे देवरान जेठान और सास नंद में झगड़ा नाई हुअत है, झगड़ा एक तरफ और आपन घर एक तरफ। चलो मोटकनो, कम से कम तोहार बुद्धिया तो खुली। चलो ठीक है अम्मा, जाई हम ई बेगिया धई देई और तनिका भर चाय वाय हमहू पी लेई, बड़ी जोर से हमरे भूख लाग बाय। जाई देखी कुछ झिनकी चमेलिया बनाए हुए अम्मा, तो खाए लेई, बड़ी जोर से हमरे भूख लाग बाय। कुछ खान पियन नाई रहा, भिन्नहू के निखर परेन है घरा से अपने। अरे मोटकनो, जब तोहरे पेटे में अतना जोर कौरा बरा रहत है, तो खाए पी के तब निखरी होतियो, का करे छूछन पेट निखरी आयु? अरे अम्मा, हम सोचेन कि खाए पिए में बझबै ना, तो बहुत जोर से घाम होइ जाए और फिर चलब बहुत मुश्किल होइ जाए पैदर आवे के रहा, तो हम कहन लाओ जुड़हरे जुड़हरे निखर लेई। ठीक है, जा रे मोटकी, जा खाए पी ले कुछ। अरे हमार बहिनी, हमें तीन पतोह मिली है ना, और तीनों तीन लोक। हाँ? हमरे तो ई समझ में ना आवत है, कैसे ये सब अपन घर दुआर संभरी हैं। अरे जौन मोटकी है हमार, ई भतार काटी और मन बढ़ है, ज्यादा काम धंधा तो इन्हें सबका परत नाई है, यही से इनके सबके ज्यादा चर्बी बाढ़ी आवा है, चर्बी आए गए हैं। अरे बहिनी, ये टहल करे के मारा रिसिया के नैहरे भाग गए रहीन, लेकिन नैहरे में के कई रोज गुजारा हुए, फिर चली आई नहीं, आखिर में यही ठौर लाग इनके। अरे बहिनी, एक ठो हमार घुंघटहिया पतोहिया जौन ही, उ तो अतनी कामचोर ही भतार काटी कि सारा दिन वही अपने लड़कियन के पीछे निखार दिया थी, एक तिरिन नाई उसकावा चाहत उ। चली बहिनी, चाहवा हम पी लेई और तइके देखी फिर ये सब का करत हईन। अरे बहिनी, ये भतार काटी जैसे तनिका भर छुट्टी पावत ही, तैसे वह मोबाइल लेके बैठ जाती, वही मोबाइल में यूट्यूब देखत हिन, का जनी काव काव फलान धमाक देखा करथिन। एक तिरिन नाई उसकावा चाहतिन है कि लाओ थोड़ा आउ बढ़ के चढ़ के कुछ कइ डारी। ये बुढ़िया जाति तो यह मना कहत है कि घर द्वार छोड़ के चली जाई नैहरे। बड़की जिज्जी बहुत नीक किहिन जो चली गई नैहरे। अरे नाई रे छोटकी, हम आइ गएन तोहर दोनों के साथ देखत आई। अरे बड़की जिज्जी, कब आयु? अब्बे है आने रे छोटकी, लेकिन ज्यादा हमसे कुछ पूछ उछ ना रे, हमें बड़ी जोर से भूख लागे। पहले हमें एक लोटा चाय दियो, ओकरे बाद में एक पैकेट टोस वोस दियो, और अच्छे के हम खाए ले, ओकरे बाद में जौन पूछे को तौन पूछो, तब हम बताइब। हाँ? अरे बड़की जिज्जी, आइ गई तू घूम के बड़ी जल्दी। अरे हाँ रे झिनकिया, मन नाई लाग तोहरे सबके बिना, यही से चली आयन। हाँ? चल रे, चाहवा दे कौनो हमें हाली से। अरे जाओ बड़की जिज्जी, जाओ, वही भीतर में धरा है लोटा में है, जाओ ले लियो, और वही एक पैकेट टोस धरा है, वो खाई लियो। जाओ, जाओ बड़की जिज्जी, कैसे हमार मूड तो आज तनिको सही नाई है, जौन बचा है ना, जाके तू खाए पी लियो, हम कुछ ना खा पियब वहाँ वहीं का। हम तो कहत रहे बहिनी कि एक आध दुई महीना रही है मोटकना, जिउ के जंजाल मिटा रहे। ये आई गई बहिनी तो और आग लगाई हैं। सही कहू बहिनी ई बतिया। अबे बूढ़ा से एक मा चार जोर के कही है, और बुढ़िया रोज खोपड़िया अपन सबके खराब किया रहे, वही खोपड़ी पे चढ़ के तांडव रोज मचाए रहे। हाँ? अरे का हुआ भौजी, का दोनों जनी बरबराती है यू? अरे भैया, ये जौन तोहरे माई हईन, मारे हमार सबके जिया भारू किहा हईन। अरे का भवा भौजी, का भवा? अरे का होई गवा, हर बात में टोका टाकी, हर बात में टोका टाकी। ई तोहरे माई के सहूर हमें तनिको नीक नाई लागत है, ना तो अपने मन के ना कुछ पहिरे के मिले, ना ओढ़े के मिले, ना कहूँ आवे के मिले, ना कहूँ जाए के मिले, और तो छोड़ो, ना तो अपने मन के कुछ खाए के मिले। दिन भर बरबर बरबर लगाए रहथिन, दिन भर बरबर बरबर लगाए रहथिन। इनके मुँह नाहीं पिरात है बुढ़ंचा के। अरे बूढ़ पुरनिया हईन, महतारी हुआएँ, तनिका भर कुछ बोल दीन करे तो सुन लीन करो, ओकरे बाद में वहीं से बगल होइ जावा करो। का बगल होइ जाए भैया, आय का बगल होइ जाए? रोज तो दशा तोहरे माई के यह रहत है, कतना दिन सुन पाए? आज तो एकदम से हमार मूड खराब कइ दीन बुढ़ंचा, आज तो कुछ करहिन का हमार नाहीं मन कहत। अच्छा तो तोहरा आज कुछ करे नाहीं मन कहत है तो ई बताओ, घूमे मना कहत है? अरे हमरे नसीब में कहाँ लिखा है घूमे कहियाँ? अरे तोहरे माई के मारे कहूँ घूमे टहरे कहियाँ बदा है कि जाबे घूमे टहरे? अरे हम घुमावे ले चलबे, तू टेंशन काहे लियत है यू? सही कहते है। अरे हाँ हाँ सही कही, तो जब से तू आयु है तब से तुम्हें कहूँ घुमावे टहरावे लेइन नाहीं गयन, तो कहाँ मूड तोहार फ्रेश होए। चलो भौजी, तुहू चलो, तुहू कहियाँ घुमाए लाई। हाँ, तुहू दो घरइन में यहाँ रहती, कबो कहूँ आवे जाए नाहीं पउती है। एगो ये बड़की भौजी हैं कि बहरे निखरत हैं। चलो बढ़िया बाजार बढ़िया घुमाए दे, जो तो सबका खाए पिए को खायो पियो, और जो मेकअप सेकअप का सामान लिए को सब लाई लिहो। अरे नाहीं भैया, हम ना जाबे, ए छोटकी कहियाँ लिहा जा घुमाए लाओ, हम यहीं हैं, नहीं से लड़के में बाची रहते दिन पार हो जात है। अरे सही फुरे लेके चलबो? चलो ठीक है, खाना वाना बनाई लियो अम्मा के ताई और भौजी जी के ताई, और फिर 6 बजे तैयार रहो तू एकदम से, लेके चलबे तुहें हम। अरे भैया, तू ओके टेंशन ना लियो खाना पानी का, हम बनाए लेबे। तू खाली इन्हें लिहा जा घुमाए लाओ। कि तोहरे माई जाए दे तब ना। तू ओके टेंशन ना लियो, हम खाना पानी बनाए के उन्हें खवाए देबे, तू सुबह निकल लियो चुप्पे में यहाँ। ठीक है जीजी, तू ये सब संभाल लियो, खाना पानी सबका खवाए पियाए दो, हम फटाफट जाए तो तैयार होके चली जाब। अरे हे, तुसे एक बात कहे के रहा, हमका पिक्चरियो दिखाई दियो आज। हाँ हाँ ठीक है, पहले पिक्चर देखा जाए, ओकरे बाद में खाना वाना खाए के घरे चला आवा जाए। हाँ हाँ ठीक है। अरे मोरे बहिनी रे बहिनी, पिक्चर देखिहैं, होटल में खाना खइहैं। अरे बहिनी, अतना साल हमें आवत जात होई गए, चार चार ठो हमरे लड़के होई गए, लेकिन कभो हम पिक्चरे नाहीं देखे गयन। अरे बहिनी, वही बाजारी जाई थे साग सब्जी लावे, और होटल के तो हम मुँहे नाहीं देखे हन, और खाए तो बड़ी दूर के बात बाय। और इनका छोटंका भतार काटो के देखो, ते पिक्चर देखे होटल में खइहैं। जाई थे बूढ़ा से अतना चुंगली लड़ाइब ना, अतना चुंगली लड़ाइब कि ये घर से बहरवे ना निखरक पइहैं। तो का जइहैं पिक्चर देखे और का खइहैं होटल में यहाँ। हाँ? अरे हे अम्मा हे, छोटकनी जात ही छोटकनू के साथे घूमे कहूँ। अच्छा? अरे अम्मा, ना तू कब्बो बाजार गयू, ना हम कब्बो बाजार गयन, और ये जात ही अपने मर्दे के साथे बाजार घूमे। नीक भवा दुलहिन, बहुत नीक भवा जौन तू हमें बताए दियो। देखी त कैसे लइके जात है इन्हें नानी कहियाँ बाजारे घुमावे। लियो बहिनी, आग लगाए दी, अब चाहे बरो चाहे बुताए। अरे अम्मा, मझिलकी भौजी बनाए उनाए डरिहैं, और तू सबे खाए पी लिहो, हम सबका अगोरे में ना बाझो, हम सबका तनिका भर देर लागे आवे में यहाँ। तै एका कहाँ लइके जात हो रे सजाए बजाए के? अरे अम्मा, कहूँ नाहीं, तनिका बाजारी लइ जाइत है ओका, आ जाबे 2-4 घंटा में यहाँ। तू है उछिन्नी पकड़े भगवती का लूटू, बुढ़ाए गए ना भाई, हम बाजारी के मुँह नाहीं देखे हैं, और तू जात हो पतोहिया के यहाँ लइके बाजार घुमावे। तू जुल्फा, बहुत जल्दी तैयार होइ गए सज बज के। अरे हमसे एको आखर पूछियो जाए के ताई? जा तू चुपाई मार के घर मा, हमरे घर मा ई कुल नाहीं चलत कि पतोहिया जाए बाजार घूमे, हैं? नाहीं तो जौन खाए पिए को सब बताए दो, हम मंगवाए देबे, नाहीं तो हम चली जाब ले अइबे। और मोटकी जात ही साग सब्जी लावे ना, वहसे मंगवाए देब। रहे दो हो, जब माई नाहीं जाए देती है तो कहाँ चलबो? उछिन्नी गाड़ू नहीं का, हम जानत रहे कि तोरे माई के आगे केहू के ना चले। जब तक कि बुढ़िया मरे ना, तब तक हमरा सबका सुख से रहे के ना मिले। जा तू बुढ़ंचा तू हाली से, तो कम से कम हमरा सबके हाथ गोड़ तो पसरत। हम जानी त बहिनी कि यही बड़की जिज्जी आग लगाइन होइहैं, यही कहूँ तपक के सुनत रहिन हुए। जाओ बड़की जिज्जी, तहार सत्यानाश हुए, उछिन्न होइ जाओ। No, no.